आप सबका अमरेंद्र अवधिया के राम राम। अवधी कवि रफीक सादानी के कवितन का आपके सामने रखब। आज जौन हम कविता रखित हन, उ वह कविता हैं जौन शायद आप लोग ना सुने हुइहैं, तो यही लिए सुना जाए। जौन आस्था से संबंधित, आस्था विश्वास से संबंधित कविता हैं, वहका आप लोगन के सामने हम पेश करित हन। जिक्र हर सुबह शाम तोहरा है, सारा आलम गुलाम तोहरा है। केतना ऊंचा मकाम तोहरा है, पारे पारे म नाम तोहरा है। कैसा प्यारा निजाम तोहरा है, छाँव तोहरी है, घाम तोहरा है। बेवकूफी से हम भंवर म फंसेन, बेवकूफी से हम भंवर म फंसेन, अब उबारे का काम तोहरा है। हलाल करो माँ, माँ का लेके कि देसवा के हित मा ईसाल करो माँ, दीन दुखी का खुशहाल करो माँ। और दंगा फसाद जे करावे या करे, वहिका पकड़ के हलाल करो माँ। तो ई माँ से ई अरदास करब कि सांप्रदायिक सद्भाव होए, चाहत नबी के है। तो वो कविता आप लोग सुना जाए कि भरपूर जहिके मनवा मा चाहत नबी के है, भरपूर जहिके मनवा मा चाहत नबी के है, कुछ खौफ नहीं वहिका हिफाजत नबी के है। संसार मा अजान जो गूंजत है शान से, ईमान से जो पूछो तो मेहनत नबी के है। और संसार मा घुटन के सिवा का रहा रफीक, संसार मा घुटन के सिवा का रहा रफीक, लाई हुई जहान मा मेहनत नबी के है। तो ई जौन है उनके तीन भक्ति, आस्था और विश्वास से संबंधित कविताएं रही हैं। तो हमका ई गवारा है, हमका ई गवारा है, बगिया से चला जाई, उल्लू का मूल कबूतर हमसे न कहा जाई। हमका ई गवारा है, बगिया से चला जाई, उल्लू का मूल कबूतर हमसे न कहा जाई। नेता का कही देवता, नेता का कही देवता और पुलिस का फरिश्ता, गोबर का यारो हलवा हमसे न कहा जाई। गोबर का यारो हलवा हमसे न कहा जाई। और जीवन तोरी अदा पर करबे न छीछा लेदर, अब जान के दलदल मा हमसे न फंसा जाई। अंडा के भाव आलू, चीनी के भाव बालू, किसमिस के भाव महुआ हमसे न लिहा जाई। हर रंज का सहि लेबै, फुटपाथ पर रहि लेबै, गदहा का बाप कबहूँ हमसे न कहा जाई। हम अतना दुख सहेन, आदाब दरबारी नहीं सीखेन। हम अतना दुख सहेन, आदाब दरबारी नहीं सीखेन। ओरिजिनल रहि गयन, कौनो अदाकारी नहीं सीखेन। ओरिजिनल रहि गयन, कौनो अदाकारी नहीं सीखेन। हमहूँ कुछ गिना जाइत, कुछ हमरो हैसियत होते। हमहूँ कुछ गिना जाइत, कुछ हमरो हैसियत होते। वतन से प्यार सीखेन, कबहूँ गद्दारी नहीं सीखेन। आपन डगर है संत कबीरी, कि भले से है मुफलिसी फकीरी, भले से है मुफलिसी फकीरी, आपन डगर है संत कबीरी। करित नहीं हम चमचागिरी, खात है गदहा खाए पंजीरी। चमचागिरी कहिके कोनो बड़ा मजा मारत है गदहू, पंजीरी खात है चमचागिरी कहिके, बढ़िया है खाए। करित नहीं हम चमचागिरी, खात है गदहा खाए पंजीरी। और दुई दुई गनर साथ मा रखें, यनका संत कबीर कही। दुई दुई गनर साथ मा रखें, इनका संत फकीर कही। सबसे महंगी कार मा घूमे, इनका पहुंचा पीर कही। सबसे महंगी कार मा घूमे, इनका पहुंचा पीर कही। अब आपन घर तो फूंके नाही, केतनो घर फुकवाए दिए। कबीर का का कहब रहा? कबीरा खड़ा बाजार में लिए लुकाठी हाथ, जो घर फूंके अपना चले हमारे साथ। उनके दोहारा। और हियाँ ये जौन संत फकीर पीर फलान धमाका है, ये काव करत ही कि आपन घर तो फूँके नाहीं, केतनो घर फुकवाए दिए। ताजमहल होटल मा ठहरे, इनका दास कबीर कही। ई तो गलत बात है। तो आप भले से है मुफलिसी फकीरी, आपन डगर है संत कबीरी। हमरी तो हर बात लोगे बेतुकी समझा करिन, हमरी तो हर बात लोगे बेतुकी समझा किहिन, हम किहा फरियाद लोगे शायरी समझा किहिन। और दिल मा तो नासूर हमरे एक दर्जन भर रहा, एक्सरे मा डॉक्टर बारादरी समझा किहिन। जौने डगर पे तरुआ तोरा छील गवा है, जौने डगर पे तरुआ तोरा छील गवा है, वह राह पे रफीक कयू मील गवा है। और यह लालचो घमंड के परछाई से बचो, संसार मा केतनो का खड़े लील गवा है। जिंदगी है, वका हम सुनाए के रफीक सादानी के उन कवितन के सिलसिला खत्म करबे। कबहूँ ठंडी तो कबहूँ गरम जिंदगी, कबहूँ ठंडी तो कबहूँ गरम जिंदगी, एक गंजेड़ी के जैसे चिलम जिंदगी, एक गंजेड़ी के जैसे चिलम जिंदगी, और का कही कैसी पावा है हम जिंदगी, बिन सियाही के जैसे कलम जिंदगी, और दिल के चक्कर मा अस छीछा लेदर भई, दिल के चक्कर मा अस छीछा लेदर भई, हाय सत्यम शिवम सुंदरम जिंदगी। और हम ई मानेन कि अब दुख से फुर्सत मिली, हम ई मानेन कि अब दुख से फुर्सत मिली, दुई घड़ी हँसि के भय बेधरम जिंदगी। कबहूँ ठंडी तो कबहूँ गरम जिंदगी, एक गंजेड़ी के जैसे चिलम जिंदगी। तो ई जिंदगी का लइके रफीक सादानी के कविता रही। हम आपन बात कह देहन आप लोगन से, और रफीक सादानी के कविता के फिर कौनो पक्ष लइके हम फिर अउबे, और तब तक के लिए आप सबका राम राम।